लल्लन भैया। हाँ भैया चैतन। हमार देश बड़ा नीक। हाँ? हमार देश बड़ा नीक है। एक बात बताई भैया, देश के बारे में हमसे भैया ना बतवाओ उतवाओ। ओ, देश मा जवान एक से एक देखत हो। ए भैया, हमहू जवान हैं, तो पहले बतिया तो हमार सुनो। हम गाँव घर का आदमी, हम गाँव में रहे वाले देहात के आदमी, हमें गाँव तो नीक लागत है, और हम देश विदेश का करी लेके। ओहो, हम जवान, तोहार जवान बात नहीं, मिलिट्री क बात करित है। मिलिट्री क बात? और का? हाँ, अरे तो भाई, मिलिट्री ना हो जाओ, तो हम लोग ये ऐसे घूम टहर पाए? बेचारे जौन है वहाँ बॉर्डर पर खड़े पहरा देते हैं। सही बात है। हाँ, उन्हीं के वजह से हम लोग गाँव शहर वाले चैन से रहित है भैया। हाँ, माने के परी। रात भर में जागत हैं तो हम लोग सोइत। सोइत हैं, हाँ। वाह डोंग, ये बहुत मौज मौज डोंग। अरे, कहाँ रहे हो चैतन भैया? अरे, ऐसे घूमत टहरत रहन। अरे, बड़ी गर्मी रहा है भैया, तो हमहू कहा जाए तनी घूम टहर ली। बड़ा बढ़िया बिरवा लाग है। अरे, बरगद पीपर बहुत ठंड होत है। लल्लन काका, जाने ना? का? रवि हेराई गए। हाँ? रवि? हाँ। अरे, कहिया हेराई गए? अरे, हेरो। पता नहीं, लेकिन आज हमें सूचना मिला है। सूचना पाए हो कि रवि हेराई गए? कोई बतावा? हाँ। के? वही बतावा ना, बुला ना। यही रंग लंग है। अच्छा। हे भैया चैतन। का? तू तो कहत रहो कि जौन है जवान काम दिया है, तो अब जवान का हेरो और रवि कहेन हेरे। अब जान पायो, हम पुरखा होई या पुरनिया होई, लेकिन काम हमहिन देबै। अरे वो क्या का हेरी है, वो बॉर्डर पर खड़ा बंदूक लिया ताने, हेरे तो हम ही तुका परी। ओफो, अब हम का बताई देखे वो, अब उल्टा ना बतवायो हमसे। अब का कह रहे हो ठैरा? यह तो कह रहे हो जवान के बढ़ी बतवाने रहे हो। अरे अब चलो हेरा जाए। वो सब काम कर सकत हैं तो का वका रवीश कहे नाई हेर सकत हैं? अरे हेर सकत है, लेकिन वो अतरे कामे खातिर, छोट छोट कामे खातिर ना आवत है। हाय दादा, ये छोट छोट काम है, घर का लड़का हेराएगा, हैं? वाह, चलो, देखो। हम जाई थे हेरे, तू बैठा रहो, हैं? मलिंगा। हाँ? अरे चैतन पूछ लुकवाए तो निकर गए, उनसे कौनो मतलब नाई है। लड़का हमरे घर का हेरान है, चलो हेरा जाए। चलो। चली देखी कौनी ओर गा है, कहाँ गा है, पूरब हेरे के पश्चिम हेरे। अरे मलिंगवा। हाँ, चलो, को हेरा जाए। हाँ, कि जंगलवा झड़िवा में हन लुकाएगा कि कौनो भेड़िया तो नाई पकड़ ले बाप, ऐसा ही छल्ला है। सबसे ज्यादा डर तो भेड़िया के रहे बाप। रवि, का भवा हो रवि बा? ये भेड़िया तो नाई लइ गा है का? कहूँ है। थका लाग गा। पता नहीं कहाँ चला गा। चलत चलत हम कम से कम 2-3 कोस चला आए। बड़ा मुश्किल लागत है अब। कहाँ चला गवा ई भैया? अरे चेतन भैया। का भा, ढूंढे ना आइ गयो साथे? अरे साथे ना, हमहू तो हेरते हैं। अरे मिला कहूँ? अरे भैया, हम बहुत लंबा लंबा घूम आयन। लंबा लंबा? अरे 2-2.5 कोस चला गयन ना। हाँ। हाँ, अब तू कहाँ ही है? तू हेरते हो? अरे जाओ, 3-4 किलोमीटर पूछो मलिंगवा से। हाँ, थक गवा का, कहाँ गवा आखिरी? अब वही तो हमहू हेरित है, न जमीनी मिलत है, हैं, कहूँ जहाज वहाज पर बैठ के तो नहीं उड़ गा देश विदेश। हो सकत है। बताई, यही रिसियाने रहन उ दिनिया कि देश विदेश के बात हमसे करो ना भैया चैतन। उ सुनिस, चला गा। अरे सुनिस, हमहिन तू बतुआत रहन खाली, तो ऊ कहाँ सुन ली? अरे तब हमार तोहार अदब की कहूँ दबका रहा होई, सुन ली, निकल गा कि देश विदेश में बढ़िया जौन है खाना पीना पहिराव ओढ़ाव मिलत है। काका, गलती तो होइन गा है। गलती हुनाई होइगा भैया, सब बर्बाद होइगा। अब हम का बताई? बहुत मुश्किल, बहुत दूर हेरी आयन। और? हाँ, अब मिलत ना है, अता पता ना है, पता नहीं भेड़िया उठा ली गा होए। अरे हाँ, हो सकत है भैया। हाँ। अरे हल्ला तो हइये है भेड़िया के। अच्छा लाओ एक चक्कर मिलके और हेर लीन जाए। हाँ, हेर लीन। साथे रहा जाई तो दूसर बात रही। हाँ। आए? साथे अरे, एहू ले चलिहो तो कहे, एहू ना उठाए ले जाए। यहाँ का आगे राखियो। हाँ। चलो। चलो। तू उधरिया देखो, हाँ। हम उधरिया देखित है, और यहाँ का साथे लिहा रहो, पर अगवा मिला जात है। रवि! ओ रवि! अरे, वाह! अरे मिला? नहीं मिला भैया। ए लाल काका। हाँ। तू हिया हेरा था भेड़ी में, पता ना उठा रह गए। बक। कहा था? अब भेड़िया कहाँ रहि गे? हाँ। हाँ, बड़े बड़े ऑफिसर, बड़े बड़े वन विभाग के लोग ओका पकड़ लइगे। पकड़ लइगे? और का? अरे हम लोग आजाद होइ गए। अरे बहुत बढ़िया सब, अब चाहे जस घूमो। ना डरावा जाए। हाँ, ए भेड़िया डरा तो मारिया का, ये डरुआवत है खाली। अच्छा। बहरिया का ताकत हो? ए यार, अभी ताजे ताजे के हम चिन्हित है। हाँ? दादा, तू कस के चीन्हत हो? हम चिन्हित है। साथन जात रहा होई तो चिन्हित होई, देखत रहा होई। ए दादा। कि कौन मेर करत है, कौन मेर। लागत है होइगा। आहा, ओहो, जैसे जाए के आइत है, तैसे फिर लाग जात है। ओहो। अरे दादा हो। वही तो रवि साफ होइ गया मनो। यार देखो हो। ई का देखत हो? का देखित है? हाँ। अरे माने चार दिन से आज हम हेरित है तुहैं, उन्हों हेरत मिलेंगा हेरत है। और कहत हो का देखत हो, कहाँ रहे हो भैया, कौने देश विदेश में उड़ गए रहे हो? अरे तो हो भैया। हाँ? जैसे ही एक बाजी जाइत है, हाँ? लौटित है। कहाँ? मैदान। हाँ? हाँ, जैसे एक बाजी जाए लौटित है, हाँ। तैसे फिर आधे रस्ते में लाग जात है। ई तुहिन किहौ है? हाँ। ना भैया, हम ना की। अरे! ओहो, हम कम से कम सैकड़ों जगह करीत है तो यही गिनित है हम कहाँ कहाँ किहन है। तब का कहत है रे मलंगवा? हम चीन्हित है। ई कहत है हम चीन्हित हन। तै चीन्हत हस? और का? अरे तो हम्मे का पता? हम यही गिनित है हम कहाँ कहाँ करीत है। जाओ, मिटाई दिहो भैया। फिर लाग गा। हैं? फिर। अरे जा, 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 भाग, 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 भाग। चलो अब ना हेरो ओरो दादा। चलो भैया, ना हेरो। ये भगवान, हम लोग का कहाँ कहाँ हेरा गा। साफ है ना होत है। बताओ, और तू हमें का का कहो, काका हमार? हे भैया, हमें का मालूम कि उ यही क्रम में होइगा है, ओकरे पेचिस होइगा है। फिर मिले हो? ओफो। अरे तो फिर आइ गयो। या देखो, घायल होइ गन, कांटे कांटा लाग गा। हाँ। ये दादा। ये देखो। वह बतवाइस है कि कहाँ कहाँ नाहीं हेरा गा, तो तू कहाँ मिलो जब तुहार ई दशा है? अरे हमें मैदानवा से टाइम ना मिली तो हम कहाँ हगे? यही तो तू जंगलवा में पड़ा हो, हम लोग कहाँ कहाँ गाँव, गिराँव, बाजार, शहर सब हेर डारेन। अरे मलिंगवा नहीं हेरे? हाँ। हाँ, यह बताए इसकी हेराई गई। बहुत परेशान। हाँ, हो। का कुछ गंधात है? अरे लाग तो नहीं रहेगा। बहुत बदबू करत है। फिर आ जा, चल, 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 चल। तो गंधुआ भैया भाग।